भौजी हैं का? तू भौजी को देखा था, हमका देखा था? ऑर्डर करे आए, भौजी का पूछे आया? ए भैया, ए भैया, दुल्हनिया कतौ से पाया है का? बड़ी नीक यहाँ है भाई। इज्जत से चला जाया यार। अरे 50,000 रुपया दे भैया। पता नहीं कहाँ चला गया, दिमाग खराब करे हैं। इनका समझ में नहीं आवता है, जाए का नहीं बोले, उनका करे, पता नहीं कहाँ घूमत हैं। आवत है, इनका बताई कि पता नहीं कहाँ छुछुआत हैं। उधर से तो वो यहाँ हमारे मुँह में चलो, वो सब बात है कि नहीं, हमका, हमारा तो कोनो ख्याल ही नहीं है। इनका कुछ समझ ही नहीं आवता है, कहाँ जाए का है, हम तो जाए का है, पर कहाँ घूमत हैं। का बबराती अरे? आई गया? हाँ, तो और का? कहाँ गए हा? एकदम से माटी वाटी कैसे लगाए हा? अरे, वो गर्मी खेत बनवे करे। हाँ, तो तू गर्मी खेते बनउबे। तो और का करबे? तोका पता नहीं आए का कि गाँव जाए का है? कहाँ जाए के? पहले बेरनी खेत बनाई, कुछ धान लगवाई, का तो जाए के, कहाँ जाए के है वहीं? तोका ऐसा होना है, नेवता पड़ा है। नेवता कहाँ? हमरे बहनी की शादी नहीं है। अरे, उनका तो 11 तारीख के है यार। 11 तारीख के है, तो एक हफ्ता पहले से ना जावे का? एक हफ्ता पहले जाए, का हमका दुआर लीपे क्या, का हम बतावत यार तू? हम का जाए का, तू तो कहीं जाए का तो? तो तू का करे जाबू? काहे? हमें एकदम से पगला ही है का? कहा थे कि मेरे बहनी शादी है, तो कहा था तू का करे जाबू? ई बतावा, यहाँ बेरन डाले, यही धान उन लगवावे, खेते में काम आए, तू अपने चली जाओ तो हम कैसे करब भैया? जाए खेते काम हो जाए रे, हमको शादी में जाए के बा कहीं। खाना ना खाऊ? अरे खाबा ही, मगर सदिया में जाई। तो सदिया में जाऊ, सदिया के दिन जाना, भाई ना का करू जाए के? फिर से वही बात क्या कहा था कि अब हमरे बहन के, हमारे बहन आगे से बुलाए हैं, हमारे मम्मी बुलाए हैं आगे से, तो ना जाबे? अच्छा, जा, जा, जा बहने, जा, जा। तो ऐसे चल जाएगा खाली ना थे। और कुछ करब तोरा याद आए नहीं? कपड़ा उपड़ा ले ला के कहा था खाली हाथे जा। अरे कपड़ा उपड़ा ठुआ पर ले जाबे करा, उनका दे भी ना करा तो कुछ कह रहे ना ले क्या? उनका दे बरे? हाँ। अरे तो जा ले लू बजरिया में यार, टाठी लोटा। अरे बजरिया हम एसी कह रहे तो का ले खातिर। एसी? एसी नहीं, देसी एसी कहा तही। ओए ससुर, हमका पंखा दे या डेढ़ गोड़े के, साथ चला था डग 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 डग, हवा आगे आवे बजाय पछवारे जाता। उनका खरीद के दे एसी, ले जा अपने बिटिया के दे, बतावत यार तू। इज्जत से बोले हमरे बाबूजी के, इज्जत से का बोली, हमरे गर्मी ना लागत। गर्मी लागत, हवा दे तो पता क्या हवा देता। तो तू एसी दे दिया, बेना खरीद के उनका पंखा भी एसी दे खरीद के, बतावत यार। नहीं, बेना देबे का? आज बेना आज जमाना चला गवा, ठीक है? देखा, चीज बताई, मेरे पैसे वैसे हवाए नहीं, हम खरीद दे ना पाऊ। आ जा लाओ, हमरे भूख लगी है, खाना, हम खाना खाई, ठीक है? हम तो खाना बनावे नहीं है। काहे का? हम सुबह सोचे कि अम्मी के जाओ, तो खावे। मतलब तू अम्मी खेत जाबो, तू खाना ना खावे? तो हम सोचे चल रहा तू ना। एक हफ्ता पहले? और नहीं तो का? तू जा, अपने खा ले, जा, जा, ते जा, खा ले। ऐसे जावे क्या? अरे तो पैसवा नहीं ना, कहाँ से खरीद के ले आई हम? हमें क्या, हमका एसी चाहिए तो वही चाहिए। या जहाँ से लेके आवा। कहाँ से लेके आई बताओ, रुपयो कहाँ मिले? काहे इतना काम करे यार, रुपया नहीं है? तो हमका खाना लाई तो जाते तो हेंग लाई, लाओ। बताओ तो खाना नहीं बने, कहाँ से क्या आई? तो वहाँ तो भूखे पेट जाए पैसा है। हम नहीं ये जा, ऐसे जा, ऐसे, ऐसे जा। तो अगर ये इतना समझ में आता हम कहा कि तनी से शादी आए, ऐसी कहे, हाँ, ऐसे, ऐसे भी आए नहीं। हे भगवान, धन्य मेहरारू, जा बनवा खा खियावा, चाहे जिन खा खियावा। जा, जा, ते सिया लेते आया, पैसा लेके आया। जात ही पैसा मिले तो ले आओ, नहीं ना ले आओ। हाँ, कैसे ना लेके आओ बे? तो एक काम करे, हमें ले चला के तो बेच दो, पैसा पाई जाओ, एसी खरीद के दे दो उनको तू। मुँह देखे आ, तुमका के ले? हाँ, उनका बेच दे रहे। आया तो एसी लेके आए, घरे आया जिन। कसो भैया पर भी। हाँ भैया। ये का करता हो? कुछ ना, हवा खात है। अरे यार, तोरे घरे गए हैं यार, दादी कहीं कि परवीन वही अहाँ अमरुदो के नीचे जाके पहुड़ा खटिया उटिया लेके गा, वो हियाँ आए तो लगा। हाँ यार, है हवा खात बैठा है हम। यार, तोले कुछ काम से आए ही यार। का है बतावा? यार भाई, मना जिन किहा यार, बहुत मजबूरी में कहा था यार, नहीं कही तो ना यार। का है बतावा? यार भैया, अब कैसे कही यार? अरे बोल बे यार कुछ। पैसा दे दे यार। अरे यार, तू हूँ बात करा। काहे? पैसवा नाही है यार भाई। अरे यार, ऐसे जिन कहा यार, बहुत मजबूरी में मांगत ही, नहीं ना मांगे थे यार। जब देहे रहे तब लगे रहा ने, अब हमका जरूरत पड़ी है, साल भर तो होई गयो देहे, अब जरूरत पड़ी तब मांगा दे तोसे हम। हमहू मजबूरी से कहते भाई, पैसवा नाही है भाई, खर्चा होई गवा यार। यार भैया यार, तोहार खर्चा तो हमार कहाँ से काम चले, ओका बतावा। हम तो मजबूर ही, तब तो मांगत ही। अरे यार, एम देखा था, बियाह शादी पड़त गया, सब वही में उड़ जाता है। यार, वही मामला तो हमरो अरझा है ना यार, नहीं तो कहीं भी ना हम कही तोका भाई। अब भाई, पैसवा नहीं है यार। पैसे ना देबे तू? नहीं है यार भैया, कहाँ से? कस कमलेश भैया, तोका यार हम हेरत रही। उन्हें महेंद्र बताइन कि जा वही परवीनवा ला बैठा है। तो काहे हमका हेरत रहे तू? अरे यार, तोसी काम है यार भैया। हमसे कौन काम है भैया? अरे यार, केहू और केहू यार कामे नहीं कर सकत तोरे सिवा। का बे, का बे, मार पटाई जाएगा? का रे, हम छिनरा ही का रे? अरे नहीं यार भैया। तो? तू हमें बहुत तेज है। मारा भाई, लोहड़ी टूट जाए, यहाँ पैसा नहीं दे सकता, बकवास करता है यहाँ आई के हमें खोपड़ी पे। अरे यार, पैसा नहीं आया भैया, कहाँ से? अरे यार भैया यार। बताओ यार, का कमवा यार, दिमाग ना खराब करा यार सबके मिलके। अरे यार भैया यार, पैसा दे दे यार। हमार दिमाग में ना सटकाया यार। का भा? हम जौन कहा थे, एक जने के दे साल भर होइगे नहीं देता है, हमारे ये काम फंसा है, या हमका नहीं मिलता है तो हम पैसे दे दे भाई, खुदे हम भीख मांगे थे पैसा खातिर। आ का के मेरे पैसवा ले? बता, बता, पैसा दे दे। हम बताई? हाँ। ले जाता दे। के का दे जाता है? अरे वही का। ससुर के नाती, हियाँ अपने खर्चा तो उठता नहीं ना, ससुर जो ना हुआ, उड़ावा जाता है लोग खाई में। तू झूठ बोलत है। तो पैसा का करबे? अरे जात ही कपड़ा उपड़ा खरीदब। देखा, मैं पैसे वैसे नहीं, हमारा दिमाग ना खराब कर, हम जाते अपने घरे। दे दे यार भैया यार। नहीं, पैसे वैसे ना है। तोका कट्टी चमन्नी ना मिले कभो का, जान ले। अरे नहीं यार भैया, भैया, नहीं यार। दे देता है पैसा यार। भरे रात में जाते ही हम अब। तू यार ओसी पैसा लेके यार भड़का दा, ओसी हमारे मांगे पैसा। और तू ससुर यहाँ एक भड़का दा, ओसी पैसा मांगे लगा। भाग सारे घरे, भाग। जा तो हैं बे। पौड़ा ही ना देता हमका। पैसा अच्छा तो ही दे दा यार। ओके पैसा ले, ओकर दही ना पाए, तो ओका दे दी। ठीक है, बताई तो का। यार, पता नहीं कहाँ से आ गया थी यहाँ भीख मांगे। बस ये रहा। पता नहीं कहाँ का, कब से पता नहीं कहाँ पैसा मांगे, कहाँ सब ऐसे नहीं यहाँ। हमरे बाबूजी कहत रहन कि बहुत पैसा वाला है बिटिया, जाऊ बहुत सुख से रहबू, यहाँ बहुत सुख से है। एक ही ऐसी मांगे से रोवा कहाँ है, बतावा कहाँ है, बहुत सुख से रहबे। पता नहीं कहाँ गाँव है। हम तो बताई थी, बिना एसी के हम जाब ना, एसी लेके जावे। हमें बताई, कहा रहन, "अरे तू तो जाबू सुख से रहबू।" अरे भैया, बहुत सुख से यही हम यहाँ अपन करम रोवत है, दिमाग खराब हो गया है। बस बताएं कि जाओ सुखे से रहो बिटिया, बहुत सुख से यही हम एकदम से। आई गया? एकदम उदास काहे कहा? पैसवा मिला? हम जानत रहे बाबा कुछ न मिली। कहाँ जा रहा पैसवा मांगे? जेका दे रहे उन्हें क्या मांगे करे दोस्तन के यहाँ। हम जानत तू वैसे आ, तोहार दोस्तो वैसे रहा है, एकदम से भिखारी। का ऐसे रखा था, सही कहा था। हम नहीं जाए, हमका एसी चाहे, हम एसी बिना जाम ना, हमका शाम के जाए के है। कहाँ से ले आई जाए के हम तो करब? तो हम कहे रहे ना, एसी लेके जाब हम। तो कहाँ से ले आई हम पैसा? हम नहीं जाए, हमका एसी चाहे, जाए जहाँ से लेके आओ। जाओ, पैसे वैसे नहीं ना, अपन वैसे जा बिया कर लो। ऐसे कैसे हम चली जाई? बिना एसी, अच्छा बतावा, बिना एसी के जाई, बिना सामान ले जाई? देखा, ऐसा पैसा वैसा है भाई नहीं, चाहे बियाह हो चाहे जिन हो, अगर ऐसे जाए का जा नहीं जिन जा, ठीक है? मत दिमाग ठीक ना खराब करो। ओ कमलेश, हाँ हो। हाँ भैया। अरे आवा यार, बहरवा निकरा लखा तही तो का कहाँ हा? आवत है भैया, आवत है। देखा क्यों मनई आया है, आऊ जिन ना बोल चिन बोलू, ठीक है? जाके उसे मिले। बैठी रहो चुप, हाँ? बैठी रहो। लो कमलेश, आवा यार, इतनी देर लगाए द्या। मेहरारू है गाँव के मारा झाए बा, वहीं बैठा। सही कहा, हाय। कसो भैया, जय राम भैया। जय राम भैया, आवा यार। आवा, आवा। कब से लखा तही भाई। आवा। बैठो, बैठो, बैठो। बैठा हो। भैया, एक हमारी इज्जत का सवाल है, वो तोहरे हाथे बा। का हुआ भैया? कैमरा चलावत है ना बे? हाँ भैया, चलत कैमरा। हाँ तो भाई, हमारी इज्जत का सवाल है, तो पूरा करे का है। अब बताओ भाई। 11 तारीख का हमरे बेटवा के बराती है। और कैमरा हमका चाहिए। अरे यार भैया यार, ना आए पाउब यार। भैया, ये मेरे पहले बताए दे कि इज्जत का सवाल है। अरे यार, 11 तारीख में सड़ुआइन के बियाह बा। अरे कहाँ आए पाउब? सड़ुआइन के हम कैमरा ना लाके चल जात हूँ, कुछ पउब्या ना। अरे तो जाए तो परे ना यार। अरे तो मालकिन के भेज दे, अपने चली जइहैं। अब तू चला बारात करा, पैसो पउब्या खटाखट। यार पैसा वाली बात तो ठीक बा यार, पैसा जरूरत ही रही हमका। तो भैया का रहे, कैसेटिया पेन ड्राइविया का रहे, कुछ बतावा, का बनउब्या फोटो वोटो? कहो, कौन कैसे बनवा लीन जाए फोटो वोटो में? अरे जो तोका अच्छा लागे बनवावा। अरे ये करिश्मा उरिश्मा ये सब बनवावे के है यार, बढ़िया या भौकाल रहे कि। हाँ तो वही कहि देना। भैया भाई कौन बढ़िया चलती है करिश्मा उरिश्मा में? अरे यार करिश्मा नहीं होता ना, रवीना टंडन होता, करिश्मा एल्बम होता। हाँ, वह सब जौन सबसे बढ़िया वीआईपी चले। अच्छा। पैसो इसे टेंशन नहीं ना, जौन कहबे तौन दीन जाए। अच्छा। नहीं कहा तो एडवांस 50,000 रुपया तुरंत डाल दी खाता तोहरे। 50,000? हाँ, हमला 11 तारीख का हमारा ऑर्डर तोका पूरा करे का है। यार भैया 50,000 तो ठीक बा, लेकिन बात सड़ुआइन के बियाह बा, ऐसे जाए ना पाउब यार भैया यार। नहीं भैया, हम जइहें, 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 जइहें। ठीक तो है, कहती है, चला 50,000 हम एडवांस में दे देते तोरे खाता पर। हाँ, डाल दे इनके खाता पे और जइहें। हम तोरे बड़ी बियाह में जाब ना। हाँ ना जाए, हम चली जावे। हाँ, कोनो काम नहीं ना? नहीं, कोनो काम नहीं है। वहाँ बहिनी के काम रहा, तोहार काम रही। ठीक है, अपन ले ले एसी, जा अपन बहिनी बियाह देखा, चाहे जिन देखा, हम जाबो अपना, ठीक है? ठीक है जी, ना हम चली जावे। भैया डाल दे पैसा, हम आ जाबे। हाँ तो भैया रे, का का रहे हमार वीडियो में, उन्होंने कैसे अरे तोहार फोटो वीडियो सब रहे बढ़िया, ले आओ बढ़िया बढ़िया वीआईपी एकदम, हाँ, टीवी एकदम लगवा दे। बड़ा भौकाल दिखाए के चाहिए। बड़ी बड़ी टीवी लगवा दे। हाँ, बड़ा बड़ा दिखाए के चाहिए एकदम। डाला पैसा, डाला, डाला, हम आ जाब। भैया हुआ अकाउंट आया ना, ये हाँ, हुआ। चालू है ना? हाँ। तू जानू तो काम जाने बा, हमका जिन कहुआ। हाँ, ना कहबे। हाँ, ठीक है। भैया का तोरे खाता 50,000। देखी? देख लिया। हाँ, ठीक बा। ठीक बा, तो कैसे मिल जाए यार? हाँ, ठीक है। 50,000 खाता का है। भौजी हैं का? तू भौजी को देखा था कि हमका देखा था? ऑर्डर करे आए, भौजी के पूछे आया। ए भैया, ए भैया, दुल्हनिया कतोस पाया है का? बड़ी नीक है भाई। इज्जत से चला जाया यार। अरे 50,000 रुपया दे भैया। तो दुल्हनिया दे है कि काम अरे दे है? नहीं, एडवांस में दे बाटे उ। एबरे पूछ, मतलब तोहरी दुल्हनिया तो बाटे। नाई, पड़ोसन यहाँ ले आई। हाँ, तू है। आज कैसे मनाई है यार? तो भैया बहुत गुस्सा है ना, का हो? अच्छा भैया, चलते ही 11 तारीख भूले ना। जा। हाँ, जा। आया जरूर। हाँ। नहीं पता लागे 11 पहले पहले खुसुक ले तू।